भल तुमहिन बताओ बड़कई जिज्जी, या जौन है हम फोन कइ देहे रहेन कलुआ के बाप का कि सावन के पहिले चला आए, तो फिर ये आवे के बरे बहुत मिनहा करत रहा, हम जबरदस्ती ते का बोलवाइन ही कि अपन चला आए तो कुछ शॉपिंग वॉपिंग कइ लियाबे। और जौन है कि या जौने दिन से आवा है घर मा एक मिनट दिन मा नहीं रहते, वही रात मा खाली खाए के ताई या पहुड़े के ताई आवत है, बाकी सारा दिन वही चौराहा रखावत है और गाँव भर मा घूमत है। हमरे ती झिनगुआ के बप्पा वही आदत पाए हैं। इन्हों का हम यही ताई बोलवाए लीना है कि अपन अइहें, कम से कम अपन मौसियाने औसियाने अपने बहिनिन खिया चली जाबे, कुल दिन घूम अउबे, धान वान लाग गा है, छुट्टी पाए हैं न। लेकिन कि या जौने दिन से आवा है, न जनी कहाँ के चार ठैया लौंडा लइ लिया, उन्हन के साथे घूमत, चार ठैया मनइन के साथे, ये घरे वह घरे, ये चौराहा वह चौराहा, रोजैया का, जौन है कि न जनी कहाँ कहाँ जाए का रहत, कौने कौने शहर है। हाँ तो नहीं तो, शहर मा रह के अघान नहीं, अबे तक बम्बई मा रहा है, बम्बई मा रह के अघान नहीं, या नहीं कि हाँ कम से कम आवा है तो अपने घरे रहे, दुआरे रहे, जौन काम धंधा हुए करे, हमरे सबके लगे बैठे उठे, हमका सबका घुमावे लइ जाए। अरे छोटका मंझिला माई, सब मनई अही, मनई अही, तुम्हरी सब जनी के तीना मेहरारुए ना अही कि घरे में बैठी रहिहैं। भाई अब आवा है तो दोस्तन से मिले तो जाबे करिहैं, और फिर जो इतने दिन के बाद मिला थी, ये ठैया वही ठैया कुल दिन घूमिहैं, ये के घरे में घुसा रहा है, घरे में का घुसा रहा है? तुमका सब जनी के जब कुछ लिए हुए की जरूरत हुए तो अपन बताए दिया तो लइके कौनो रोज चला जाए। तब पे जीजी कम से कम एक चक्कर तो भिनसार हुए तो पूछ नहीं लिए कि हाँ तुमका कहूँ जाए आवे का तो नहीं ना, नानी और मौसियाने बहिनी खिया या शॉपिंग वॉपिंग करे कुछ भी। मुंबई से चला आवा है, बम्बई से कच्छो एको साड़ी धोती लइके नहीं आवा। भल बताओ ले अपने जब मायके जाबे हम गुड़िया पे तो काव लइके जाबे हैं, काव लइके जाबे? हमार अम्मा का सोचे रहन कि लइके आए तो अम्मा का अपने एक ठैया दे दिए, एक ठैया अपने भौजी का दे दिए, या एक ठैया तो लइके आवा नहीं हमरे ताई। का हमरे अम्मा भौजी के लइके आई, वही के ताई सोचत रही ना अपन शॉपिंग वॉपिंग करे चली जाई, तो अपन दो चार ठैया धोती वोती लाइत जाए के। भिनसार हुआ तो चाह पानी कइले, गाड़ी लइके निकल ले। रुक जा, एके लगे फोन करी, एके लगे फोन करी, तब ही एके भद्दरा उतारी ते फौरन आवे और हमें लइके चले शॉपिंग करावे। मिलाओ बच्ची मिलाओ, हम का बोली, हम तो तुम्हरे दोनों के बीच में कुछ बोली नहीं सके थे। तुम्हरे दोनों के यही मन कहा तो हमेशा घूमी, हमेशा घूमी, तब के घुमावे तुमका दो जनी का भाई? फोन मिलावा, देखा अइहैं तो लइन जइहैं। हमहू का देख ली, हमहू कबो कहूँ जाई थी, हमार तो कबो कहूँ जाई थी, हमार मन नहीं कहते जाई आवे के। हेलो। हाँ कलुआ के बाप, कहाँ हस आए? कहाँ हस? तुमका कुछ जनाते कि नहीं जनाते? राम के मर्जी, तुमका एक हफ्ता होइ जाती है, कौनो रोज हमें कहूँ लइके गया है, कौनो रोज हमें कहूँ लइके गया? हमार सब नखोनी वखोनी खतम भय, हमरे पास टुकुली नहीं है लगावे का। ऐसे हमार माथ सून सून रहत है, चूड़ी नहीं है कि चूड़ी एक ठैया चार ठैया पहिन ली अपने हाथे मा। सोचे रही नहीं है तो खूब शॉपिंग करे जावे, बढ़िया दुई दुई दर्जन तीना तीना के चूड़ी लइके अउबे, और तीना तीना के पत्ता बिंदी लइके अउबे। यह के पता नहीं रहते, यह के पता नहीं रहते तो हमें जाई के के साथे आई? लौट के आओ जल्दी, जल्दी लौट के आओ, फौरन यही लगरते। अरे सूटी के अम्मा, जो तुमका कुछ चाही रहा कौनो सामान, तुम हमसे बताए हो तो हम तुम्हरे ताई लेते आई होइत। अबे तक कब्बे से तुम तो कबो बतउबे ना भई, तो हमें का पता। अब हम तुम्हार सामान खोल खोल देखा तो करित नहीं, कौन तुम्हरे पास सामान है, कौन नहीं है। तुम का लइके आए पाई हो मेहररुअन के सामान, आ? तुम का लइके आए पाए? तुम लइके आए पाए तो बम्बई से ना लेते आओ तो। चलो हम तुम्हरे साथे खुद चलबे, हम खुदे चलबे तुम्हरे साथे शॉपिंग करे, तुम्हरे कुछ सामान समझ में ना आई, हमारी टुकुली बुंदी सब अपन डिजाइन डिजाइन के लिए का है। अच्छा, आज एक ठैया कारे आवा रही ने कहत होतू तो कल चलित, कल ना भले रही, अपन काल के दिन चला जाते, जौन जौन तुमका लिया होते सारा दिन लेतू। कहाँ है, के के खिया भेजत है, के के खिया भेजत है, कहाँ? तुमका हमरे लिए एक टियम जौन है, एक मिनट का टियम नहीं रहते जौन। हाँ तो नहीं तो, आ तुम्हारा आज बताई हमें, आज अब अहने फौरन जाए का है, हम फौरन शॉपिंग करे जाबे, नहीं हम ना जाब, हम पहले बताए देत ही। अच्छा फिर देखा बहिन, इनका सबका बताए के आई थी। यही लगाते चुप्पे गाड़ी बैठा, फौरन आवा, हम बताए दीने चूल्हा लगे का। यही ठैया रोटी बनत है, यही ठैया का फौरन आवा। हाँ तो नहीं तो आज हमें शॉपिंग करे जाए का है तो जाए का है। अच्छा ठीक है, ठीक है, धर फोन, आई थी। हाँ बड़कई जिज्जी, जब तक इनका सबका करारा होइके जवाब न दियन तब तक कुछ समझबे नहीं करते। का करी, तेज तर्रार होइके हमें बोलाइन का परत हबे, हमें जानते नहीं, जौन दिन चैला उठाए लीन ना, वही दिन भद्दरा ना उतार लीन तो बताइए कि दखिनाही बियाह के आई है। अरे बच्ची, अरे का करें फिर, अब सब इतने इतने दिन के बाद, दो दो ढाई ढाई साल बाद आवा है परदेस से, तो यार दोस्त से न मिले हैं, का करें, घर में हर घंटा बैठा रहे, केहू लगे 4 मिनट बैठे उठे ना 5 मिनट। अरे तो बड़कई जीजी, एक रोज मिल ले, दो रोज मिल ले, रोजे रोज मिलब जरूरी है? हमें पता है, यही अपने पैसा से रोजे रोज पार्टी करत, हमें सब पता है। ना हम झिंगुरिया के बप्पा ला फोन करी, यह के बताई, यहू के पता नहीं न जनी कौने चौराहा पे मजरात है। हाँ बच्ची, तुमहू करा फोन, तुम्हार कमी रही, अब तुम सुना दिया जौन बचा हुआ छोटके जने का। हेलो, हाँ सेजल के अम्मा, कुछ सामान चाही? फोन तुम्हरे लायक करेन वाला रहिन, आवा रहिन तनी के चौराहे कइती, मार्केट मा आवा रहिन, तो हम कहिन लाओ फोन कइके पूछ ली, तुम्हरे ताई कुछ सामान चाही हुए, मंझलई भौजी, बड़कई भौजी कुछ सामान चाही हुए तो बताइ दिया, हम लेते आई। अम्मा नहीं ना, अम्मा से पूछ लिया तू, लड़का नहीं है, सबसे पूछ पूछ के बताइ दिया जौन सामान लावे के हुए। पहिले तुम कान खोल के सुन लिया, जौने गोड़े मार्केट गा वही गोड़े पीछे कइती कइ के लौट आवा, तबे भले मा रहबा। हमसे पूछे न जांचे न हमें बताया, आखिर जो हमें बताए होते तो हम न चली तुम्हरे साथे मार्केट आए। कौन सामान तुम लाए देवा है? कौन सामान तुम लाए देवा? तुमका घरे वालन केहू के लिए कुछ सामान लावे के जरूरत नहीं, पैसा लगे कि फ्री मिले है, पैसा लगे कि फ्री मिले। और तुम हमसे काहे ताई नहीं बताया? जब मार्केट तुमका जाए का रहा तो हमसे काहे ताई एक चक्कर नहीं बताया? हमरे पास कुछ सामान है? हमार गोड़ छूछे है, पायल नहीं है हमरे पास, हमार नाक छूछे है, नाकिक नहीं है हमरे पास, सब हमार हाथ गोड़ सब छूछे है, जौन है कि टुकुली बुंदी कुछ है नहीं, तुम्हरे कुछ समझ में नहीं आउत, जिंदगी वही सिंपल सिंपल धोती पहिनबे। हाँ तो नहीं तो चुप्पे सीधे चला आया, हमका लइके चले, हम बताए देत है। अरे झिंगुरू की अम्मा, तुम्हरे लाए तो हम तो फोन करिन बड़े सहूलियत से पूछे का, कुछ सामान लावे का हुआ तो बताइ दिया, तुम तो मार बरबराए जाओ, हमरे दोस्त हरे यहाँ। अब दोस्तन के साथे आवा है तो जौन सामान लियत है सबे सबे लइ लिहे सामान, तबे लौट के अउबे भाई, कुछ देर इंतजार करा। वही वही दोस्त तो तुमका बर्बादे करे हैं, वही दोस्त तुमका बर्बादे करे हैं, वही तुमका खवावत हैं। अब उन्हीं के साथे रहा, अब तुम्हार घरे आवे कौनो जरूरत नहीं है, हम बताए दी थी। हाँ, अब घरे में कदम न धर्या कि तो आवे के होत यही लगाते फौरन आवा, नहीं हम आपन बोरिया बिस्तर बटोर के मइके जात ही। अरे तुम सब काहे लिए इतना गुस्सात यहाँ आए? काहे के ताई इतना गुस्सात? हम तो कहित है दोस्तन के साथे आवे, 5 मिनट में पहुँची थे। अब हमार दिमाग ना खराब करा, हमार दिमाग ऐसे न खराब है और कई की। और जौन है 5 मिनट के पहिले पहिले जो तुरंत बहन पहुँच जाता तो भले में रहबे, तो भले में रहबे सेजल के बप्पा, नहीं आज समझ लिया ठीक ना होई घरे अउबा तो। अच्छा, आए रहिन है, आए रहिन है। तोहर भी इंतजार करब, जब आवा ही तो फिर आवन तो टीम लगबे करी। हाँ बड़कई जीजी, ना बोले के फायदा उठावा थी, जौन कुछ बोलित नहीं ना, सब देखा करी थे, इसमें वही के फायदा उठावा थी। अबे तक जो कुछ बोलत होइत ना, तो इतनी हिम्मत ना पाते घर के बाहर कदम धरे के, जौन पता नहीं रहते एको मिनट का घर में। चलो बच्ची हरी, अब तो दोनों मिला हड़काइन दे यहाँ। अब तो उबे करिहे, कहाँ जाए के प्लान बनाए है, कहाँ जाबू? कहाँ जाबे का बड़कई जीजी, सोचत रहेन स्विमिंग पूल जाए का, लेकिन ये कहूँ लेके जाबे नहीं करते। जाई आज शॉपिंग वॉपिंग कई के आई, स्विमिंग पूल जाई। का भौजी, तुमहू इनका सबका समझाओ नहीं, तनिक दोस्तन के साथे रहिन है, बढ़िया मजा आवत रही, फोन कइके बोलाए लिहिस। का देवर भैया, हम समझाई, हमरे समझाए समझत एक्को जौन समझाई। तुम तो पहिले यह बतावा, तुम रहा कहाँ है? रहा है कहाँ? पूछे के के गया है? पूछ के कैसे गया है, यह हमें बतावा। तुम्हरे कुछ समझ में आवत है कि नहीं आवते आए? तुम वही घर के बइबेन रहा करा, भीतरी नहीं आवा करा। हाँ तो नहीं तो, का करे राती में आवत है? तुमका बम्बई से यही के ताई बोलवाइन सावन में, यही के ताई कि तुम गाँव देश घूमा, यही के ताई बोलवाइन कि हमरे मायके लइके चला, हमरे बहिनी के लइके चला, हमें ननियौरे लइके चला, शॉपिंग करावे लइके चला, समझा कि नहीं? देखत है भौजी, देखत है, या कौनो तमीज है बोले, कौन इतना हमसे बोलती है? तुम तो हमें तमीज सिखाए न तबे भले में रहबा। हाँ, फटाक से गाड़ी निकारा, हम फटाक से आए रहन बैग लइके। चल छोटकी, तुमहू आवा हुए, वहू छोटकवो आवा हुए, नहीं आवा हुए तो बहनों के भद्दरा उतारे आज। हे बच्ची हरी, अच्छा बनत है, रोटी पोई खा लिया तो फिर जात जा। का बड़कई जीजी, तुमहू से हमार सबके सुख चैन देख नहीं जाते। अब जो जात ही तो फिर वहीं पिज्जा बर्गर खावे कि घर के रोटी जिंदगी में खावे? कम से कम कबो मौका मौका तो पिज्जा बर्गर खा लिए, इसे घरे में कबो कुछ चीखे के नहीं मिलती। का बच्ची तुमहू, हम कौन चीज कह दीन जौन तुम हमें इतना कहत सुख चैन नहीं देखा जात? अरे हमें का, हम तो सोचबे करी सब केहू घूमे टहरे, लेकिन करबे का करी। अब गाँव देश में बवाल तो रहबे करत भाई, खेते काम, घरे काम, सब कामे रहत है, इतना थोड़ो केहू छुट्टी रहत कि रोजे केहू घूमे चाहे। अब ही जो एक बात और कह दिया तो बुरा लाग जाए। एक चक्कर जो अम्मा से पूछ लेतू तो ज्यादा कह के भले रहते, नहीं अम्मा के आदत जानत हो, जो सुनिहे कि हाँ दो मिला चल रही है, पूछी न जांची तो फिर उनका बहुत खराब लागी। का बड़कई जीजी, तुमहू अब बुढ़च्ची से हम पूछब, अब बुढ़च्ची से पूछब, वह भला हमें जाए दे? वहका तिनको पे कानों में भनक लाग गए तो ना जाए दे। मिनहा तुरंत कह दे, से अच्छा पूछबे न करी, पूछे से पूछ बाढ़, तुमका का पता कि नहीं छोटकी? और का मंझली, पूछे उछे कोनो जरूरत नहीं है। चल, चल चलिए, अपन बैग पार्सल वार्सल ले ली, चला जाए। अब जौन बड़कई जीजी रोटी बने रही है, खाबे करी है। हे भौजी, तुमहू नहीं चलतू? तुमहू का अपन जौन कुछ सामान लिए खोए ले लिहू। नाही, नाही देवर भैया, हम ना जावे, हम तो जानते हैं अम्मा वैसो मिनहा कह दी हैं, अम्मा का पसंद नहीं है, यही दिना मेहररुए घूमे जाए, अपन जौन सामान बताए दिए लावे का रहा है, अम्मा का यही पसंद है कि मनई लाए दिए घर में जौन है, मेहररुए ना इधर उधर आवे जाए, और सुन ली है भला तो हमार कान खटाइन कह दी है, हमार जाए के हिम्मत नहीं है। ए भौजी, हमहू तो आदत जानित है, लेकिन ये दुइनो आज हमहू का फंसइहैं, अपना तो फंसबै करिहैं। देखा अब आज का करवावत ही। आज तो जरूर कह के हमरे घर मा महाभारत होई। छोटकी, ओ छोटकी, लाओ तनी के लाओ, एक लोटा में पानी तो दे के मुँह हाथ धोई। हे सासू अम्मा, बैठो बहिन, लाई थे। अरे तुम रोटी पोवत या रोटी पोवा, हमें भूख लागी है, खाई पी। लाओ छोटकी कहाँ के, छोटकी लाके दे देते तो अपन तनी के मुँह धोए लीत। हे सासू अम्मा, यही ठैया तो रही, देखा अपने कमरवा अमरवा में गए हुए। कबे कमरवा कैती गए हैं, कबे कमरवा कैती गए? तो हम कमरवा कैती सुन के दुइनो के आई है, एको नहीं है घर में, एको के आवाज नहीं आवत है, नहीं दुइनो रहत तो हर घंटा खौखटिन हंस लाग रहत ही। का जानी फिर सासू अम्मा, हम तो रोटी में लाग हईन। अब का जानी कहाँ भाई, हमें नहीं पता है, तुम बैठो बहन, पानी दी थी। हमसे झूठ तो बिल्कुल न बोलियो, समझ लियो बड़का, हाँ, हमसे झूठ बिल्कुल न बोलियो। तुम्हार झूठ हम पकड़ ली थे, तुम झूठ जरूर कह के बोलत यह, सच्चाई बताए दिया का बात यह है, नहीं हमसे बुरा केहू होई ना। हे भगवान, आज कहाँ छोटकी मंझली हमें फंसाई देही यहाँ। हे सासू अम्मा, तुमका हम का बताई बहिन, बतउबे तो बरबराबे करबू, यही के ताई सोची तह नवई जाना। का मतलब है तुअरे? का मतलब है? घर में चाहे जौन होए हम जानबे न करिए, घर में चाहे जौन होई जाए हम कुछ जानी ना। फौरन हमें बताओ दुइनो कहाँ है, आय? फौरन बताओ हमें यही ला करती। हे सासू अम्मा, छोटकी मंझली दुइनो देवर भैया के साथे शॉपिंग करे गई। अबे निखरबे बाई घर से, का जानी अबे बाईबे निखरी है कि नहीं निखरी है। उनके दुइनो के इतनी हिम्मत होई गे, उनके दुइनो के इतनी हिम्मत होई गे, हमसे पूछे बिना शॉपिंग करे जाए का सोची है। काहे चीज की घर में कमी रही है, काहे चीज की कमी रही, हमसे नहीं बकुर पावत रही, हमसे नहीं बकुर पावत रही दू मिला। जब मिनहा करे यही केहू घर के मेहररुए, आज तक हमरे घर के बइबे नहीं गई कबो, तो कैसे के आए दुइनो गई हैं, कैसे के आए गई? आज एको का छोड़बे ना, आज एको का छोड़बे ना, चल हमरे साथे, हमरे साथे चल, आगे ढर्रा मिली थे बहिन, बहिन आगे ढर्रा में इनका दुइनो का मिली थे। हमारी बेटौनो जौन है, यहू बौरान है, हमसे पूछे ना जांचे, लाई लाई के बैठाए बैठाए चल रहे हैं, हैं? यही के ताई बम्बई से आवा, यही के ताई बम्बई से। हम तो सोचिन अपने आज नैहरे चली जावे, अपने बहिनी के यहाँ चली जावे। और इनका तो देखा, इनका लइके घुमाए रहे हैं। चला, चला वहीं बताई थे, वहीं बताई थे इनके दुइनो, तीनों, चारों जने के। आ तुहू नहीं हमका खबर देही, हैं? तुहू नहीं खबर देही। हे सासू अम्मा, का तुमका खबर दी? हम तो रोटी पावत रही तबे हमहू जानिन, नहीं तुमका बताई तो है ये। अब जो चले गए पे का बताई, सोचिन का बताई, अब तो चले न गा हैं। हे कलुआ के बाप, तुमका पता है आज कतने दिन के बाद हम गाड़ी बैठी हैं न? आज बहुते दिन के बाद बैठी हैं, आज गाड़ी बैठी हैं तो बहुत अच्छा लागत है। का जनी कहाँ रह गए छोटकी, का जनी कहाँ रह गए छोटका, कहीं तो है कि पाछे पाछे आओ जल्दी जल्दी। का बताई मंझलई जीजी तुमसे, गाड़ी में एको चूर पेट्रोल नहीं रहा है, तो वही कबहिन वही ठैया भरावे लागिन, वहीं पछर गई ना। ए मंझलई जीजी, आज कतने दिन के बाद शॉपिंग करे निकरा गा है, तुम काव काव लेबू? हम तो सोचित है पाँच छह ठैया धोती बढ़िया, नीक नीक खूब बढ़िया, जौन खूब चमचमात रहत ही, वही दिना के धोती सोचे अहिन लिए का। हमहू तो वही सोचे अहिन, हम तो सोचे अहिन बढ़िया गला बंद वाला हार लिए का, हार जौन नाके से काने ताई नथिया रहत ही और खूब बढ़िया ऊपर से रहत ही, बारे में लगाए के तो काने में पहिने झाला, वही का हम सोचे अहिन लिए का। और जौन है कि अब की हमरे पास छल्ला नहीं है, छल्ला कमर में खोसे वाला, वह का लेबई, रेडीमेड आवत होई तो। ए मंझलई जीजी, वही हमहू, वह का जोधा वाली नथिया कहत ही, जोधा वाली, हमहू वही का सोचे अहिन लिए का। अब की हमरे भैया के बेटवा के बियाहवा में भतीजवा के हम सोचे अहिन वही का पहिनबे, आखिर बुआ अहिन, बुआ थोड़ा अलगे लागत है, तबे नीक लागत है। हाँ, तो नहीं तो हमें बराती जाए का रही। अच्छा, तब तुमहिन सब बराती जाबू, आए? अब हमार सबके बराती जाए कौनो जरूरत नहीं है के मतलब? अरे तो तुमहू जाए, तुमका केहू रोके है का? तुमका जो हमार भैया हमार भौजी हरी रोके एको चक्कर, तो फिर कहा कि तुम्हारे जौन है कि भाई भौजाई रोके हैं, तुमका तो कहबे करिहैं बराती जाए का। भाई रही बात हमार, तो हम तो जाबे करबे, हमें थोड़ा को रोके वाला है। अबे तो हमरे जाही डर लागत है, पहले वही के लागत है, अम्मा से एक्को चक्कर नहीं पूछिन, आइन बाईबे से गाड़ी निकालिन, तुमका लइके चल दीना। अम्मा से एक्को चक्कर पूछिन नहीं, अम्मा जरूर कह के जनिहैं तो बहुत गुस्सइहैं। अम्मा कबो अजर नहीं देती हाँ कि गाँव के मेहररुए घर के बाईबे जाए। तुमहिन दू मिला जौन है घर के सब कानून कायदा बदले दियत यहाँ। तुम नहीं अपने महतारी का जिंदगी भर डेराया, ठीक है? तुम नहीं के डेराया जिंदगी भर, कुछ कह ना पउबा यही ना करबा तो। हाँ तो नहीं, सब मेहररुए घूमत यहाँ, फुल्की खाती हैं, चाट खाती हैं, समोसा खाती हैं चौराहे पे। हमें सबका जब से बियाह के आए गए चौराहे के मुँह ना देखे का पाइन। अरे मोरे माई रे माई, दादा रे दादा, अब देखा अब का होत, अब तो अम्मा के पारा हाई भा होए जैसे देखी हुई है छोटकी मंझली का। राम के मर्जी दई के तू अब बस, बस, यही दिन देखे का अबे हम जिंदा रहिन ही। आज हम यही दिन देखे के ताई जिंदा रहिन ही कि देख लिया अपने पतोहियन बेटवन के लीला अपरंपार है, सूपनखा तुहूँ देख लिया। यही के ताई भगवान अबे हमका उठाइन ही, इन्हीं पतोहियन बेटवन के लीला देखे के ताई। तुम्हरे सब जने कुछ तिनको बस समझ में आवत है कि नहीं आवते हैं? यही के ताई बम्बई से लौटे लौट के आवा है, यही के ताई बम्बई से आवा है, यही करे के ताई। हे भगवान, या बुढ़च्ची कहाँ से फाट परी है? या रास्ता में कहाँ से फाट परी? जरूर कहि के का बड़कई जिज्जिन बताई ही, तब के आई, नहीं या का जनती। अरे नानी हमरे, जो घर मा केहू मिला रहबू ना, तो जान ना जइहें ये सब कहूँ गया हैं, हैं? ये सब तो सब जनी जो घर मा रहत चौबीसों घंटा, एको मिनट का अगर बइबे जाबू, तबो घरे मा रहे वाला मनई जान ले। यही के ताई कहिन कम से कम अम्मा से एक चक्कर पूछ तो लिया, तब तो कहू ना पूछब, ना पूछब। अब भोगा, अब जौन कहा सहा, हम नहीं जाई तुम्हरे साथे, अब हमहू पीटा जाबै। या बुढ़च्ची, या बुढ़च्ची सामने आके आखिर ठाढ़िन होइगी, यह के रहाइस नहीं भई, यह के रहाइस नहीं भई तिनको भई। जरूर कहि के घरे में देखिस होए, हमका सबका ना पाइस होए, सोचिस होए जाई ढर्रे में मिली है। हाँ तो नहीं तुमका कब से कही था गाड़ी अपन भगाए रहा, भगाए रहा, तो वही में तुम पुसुर पुसुर चलावत हा घंटा भर से, नहीं अबे तक का हम सब गाँव के बाहर न निकर गए होइत। जौन है या बुढ़च्ची पहुँची आई, आज हमरे हाथे या लाइन ले जाए का भूखी होए, अगर दखल अंदाजी करिस हमरे घूमे मा तौ। अरे तो भौजी, तुमसे काहे के ताई कहत रहिन कि अम्मा से पूछ लिया एक चक्कर तौ चला, तो तुम कहियो कि पूछबै ना, तो अम्मा गुस्साइहैं तो हइये। कहाँ लइके जात है? कौने लंदन दू जने लइके जात है? हमहू से एक चक्कर पूछा, हमहू से एक चक्कर पूछा, हमहू कबो लइ गया कहूँ, आय? हमहू कबो लइ गया? जानत है जो कि इनका सबका कहूँ जाए आवे का नहीं, जौन सामान लिए के बा सामान बताए दिए, सामान आ जाए, तो कहाँ लइके घुमावे जात है? हमसे पूछे एको चक्कर, अब फौरन घरे के लौटत जाने ही बहन हमार बल्ला यही चटके सब जने के ऊपर। कलुआ के बप्पा, कान खोल के सुन ले, गाड़ी अगर मुड़ाए पाछे का, तो हमसे बुरा केहू होई ना कि तो चुप्पे मार्केट की तरफ का लइके चल। हे भैया, हमरे बस के बात नहीं, अब हम तो उतरित है। हे मोर अम्मा, हमसे तो गलती होइ गई, तुम्हार पतोहवा मार नरक कइ देहे रही ही, तो हम लइके जात रहेन नहीं तुमसे पूछे बिना। हमार भला हिम्मत कि हम तुम जौन है कि कहूँ यहका लइके जाई, हम ना जाबे अम्मा। हे अम्मा, हमहू से गलती होइ गई, हमहू का माफ कइ दे, जौन तुम्हरे कहे अनुसार हम कुछ ना करिन, यहके कहे मा आइ गइन, माफ कइ दे अम्मा। ये नरक कइ देहे रही ही, हमारे खुर खाए लेहे रही ही, जब तक हम गाड़ी निखार के यहका लइके निखरिन नहीं। का करी अम्मा, हम बिहाने बम्बई चला जाब दू जनी। समझ लिया कलुआ के बाप, अगर तुम आज गाड़ी लइके चल्या ना, तो फिर हम अपने मइके यही ठैया से जात ही। हाँ, समझ लिया। तुमहू कान खोल के सुन लिया, तुमका जहाँ जाए के होए जा, और जहाँ ना जाए के होए ना जा, लेकिन हम कहूँ तुमका लइके जाब ना, जस के घर के नियम कायदा कानून है, वही दिना चली। तुमका जौन चीज की जरूरत है, वह चीज बतावा, तुम्हरे ताई आ जाई, लेकिन कहा कि हम तुमका घुमावे लइके चली, तो कहूँ ना लइके चलब बिना अम्मा से पूछे जाची। हे मंझली, तनिक दिमाग से काम ले, दिमाग से। मइके जाए के का करबे आए, आखिर गुजारा यही घर में है। अबहीं दू मिला यही तड़तड़ी चली जावा जाए, केहू हमका सबका पूछे ना, लाए ना हिया, तो का कीन जाए? आखिर लौट के अपने गोड़े आवे का परे, ऐसे भले नवई जावा जाए। अब तुमहू दू मिला कान खोल खोल के सुन लिया, अगर अपने जान के सलामती चाहत हुआ तो गाड़ी पर से उतर जा और चुप्पे अपने अपने कमरा का घरे चली जा। जौन काम धंधा हुआ करा, आज के बाद हमसे पूछे बगैर घरे से एक गोड़ बाहर न निकरे के चाही, नहीं गोड़ तोड़ दियबे, आज तो छोड़ दीत है। जौन इतनी हिम्मत होइ कि हमसे पूछे जाँचे बगैर गाड़ी चढ़ी घूमे जाए की। सुने नहीं का बे अम्मा का कही आए? जात ही, जात ही। चल मंझली उतर के बैठिन रहबे। हे अम्मा, हमहू जात ही टिकट करवावे, काल्हे बम्बई जाबई। हे बेटवा, टिकट उकट करवावे कौनो जरूरत नहीं है। अब जब आवा है तब राखी तक का तुमका दू मिला का रहे के परे। अब अपने अपने मेहररुअन का लई जाया, भाई भाइन से राखी बंधाए लाया। अब आवा है तो कम से कम तो लइके जाइन का परे, नहीं हुआ थे हइये नहीं है के लइके जाए, के लइके जाए। अब की जब आवा तो लइके जाए का परे, अब राखी वाखी होइ जाए तबे जाया। चल पतोहिया तुहूँ अब भीतरे चल, भीतरे चल, हमरे चक्कर में तुहूँ बइबे आए गए। हम या नहीं मना करी था कि हाँ केहू मिला बइबे ना निकरा, सब जनी निकरा, लेकिन अब काम काम से निकरे या थोरो आए कि बहुते घूमे में तेज रहा। अबे तो सब जनी के अपने अपने मइके गए रहू तो कहाँ कहाँ गए रहू बतावत रहे हो, तो कौन जरूरत है बार बार घूमे जाए के आए? हाँ तो भाई बहिनी जीजी हरू, आपो लोग के सास यही दिन रोका थी घर के बइबे निकरे का। हमरे घर में तो बहिनी हरू जल्दी से नहीं निकरे दीन जाते, भले वह है, कौन जरूरत है ज्यादा घूमे की? आपन कुछ खरीदे का रहत तो फिर जाई थे, और यह दिन बिना फर्जी में नहीं घूमे जाए देती। अच्छा तो हाँ भाई बहिनी जीजी हरू, अब छोटकी मंझली हमरे गई गुस्सा में होई हैं, जाई हमहू जल्दी देखी गुस्सा उस्सा हुआ तो उनके गुस्सा उतारी झारी जाए, मनाई चल की। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू, बताओ जरूर करके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहनी जीजी हरियो सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय, हर हर महादेव।